झाड़ू पोछा करब नाही, माजब बरतनवा, दहेज देके किनले बानी, किनले बानी, दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी। अरे झाड़ू पोछा करब नाही, माजब बरतनवा, दहेज देके किनले बानी, किनले बानी, दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी। आय हाय हाय हाय, बड़ा तहार माई दादा दहेज दइ देहे यहाँ हमका। अउर नाही त का, देहे ना यहाँ का? झूठा हीरो होंडा लइके उड़ा रहत है। उहै एक ठो फटफटिया गाड़ी का दइ दिहिन तोहार माई दादा, लागत जैसे हमका खरीद लेहे हयू। अउर नाही त का, खरीद त लेहेन हई। हाँ, नाही त। आ काहे के लिच्छा गाड़िए पाए है का? सिकड़िया नाई लेहे है, अंगूठिया नाई लेहे है। अउ वतना बर्तनवा जाना खाई अब हमार माई दादा दे रे, जौन तोहार माई ढोए ढोए सबका दिया थिन। बहिनी औरे बियाह परे, तब दुलहिनिया तसला दे, दुलहिनिया टंकी निकाल, दुलहिनिया बाल्टी निकाल। जैसे लागत तोहरे सबके पैसा कौड़ी जुहाबे नाई करते। जौन हमरे नैहरे से आए बा, उहे ढोए ढोए लिया, देहे रहा दना दन, देहे रहा दना दन। मने जैसे हमका काम ना लागे, कुल बांटी दिया सबका। अरे, त जब हमरे बहिनिया के हम सब देहे यहाँ, त दे ना का हमार माई? त कह दिया खरीद के दइ दिया करे, का हमरे नैहरवा के धना कुल बटनी बांटे ताई आए बा? बड़ा आए है। अच्छा चल बस कर, अब ज्यादा दिमाग ना चाटू हमार, नहीं तो। आ तोहरे दिमाग में खुदे गोबर भरा बा का, तोहार दिमाग चाटब, नहीं तो। अरे मोरी माई हो माई रे, मोरे बापा, का रे, का हुआ आज इतना मेकअप करे है? अरे दादा रे दादा, जवन चटकउवा लिपस्टिक लगाए हईन, बिंदिया, झुमका, हार कुल साटी लेहे है। का रे, जब हम नाई रहित, तब त एकदम मेकअप वेकअप कइके टना टन भई रहत है। केका देखावे ताई मेकअपवा करे है ताई? मने मेकअप कइके तू 72 घंटा झाड़ू लगावती है, तब बत कही ई 10 घंटा झाड़ू काहे दुआरवा लगावती ब्या? इहे मना कहत है ना कि यही कुचरिया लाई धई के तुहे झुआरी डराई। उछिन्नी गाड़ू नाही त। मने क्या देखावन की ताई मेकअप करा जात है का? अच्छा, ई कुल छुआड़, सुन पहिले, जल्दी से झाड़ू वाड़ू लगाई के और बढ़िया बढ़िया खाना वाना बनाई ले। आज हमार बहिनिया आवती ब्या। का कहे? तोहार बहिनी आवत है? हाँ, बस अब बैठी बा, अब चौराहा पे उतर जाए, जात है हम लियाई लाउब। अतः जल्दी खाना वाना बनाई ले और बढ़िया बढ़िया खाना बनाए, मन कहे सब्जी पूड़ी बनाई ले, बढ़िया पूड़ी उड़ी छान, गरम गरम पकौड़ी उकौड़ी छाने रहे। अबे लइके आवत ही अपने दीदी का। हम कही थी का करे आवत यहाँ मैं? अबहीं त गईन ही, फिर आवती हैं। करे वा कहीं नैहर हुए, जब मन कहे तब आए, तहिका कौन दिक्कत ब्या? दिक्कत हमें का हइये बाटे। मने अबहीं रक्षाबंधनवा का आई रही ही, खिचड़िया का भाई अबहीं ज्यादा दिन होता ना, ना खिचड़िया का आई रही, एक महीना रह के गई ही, अब फिर आवती हैं। अरे, 4-6 महीना अपने ससुररिया में टिकी जावा करे, ई का आवा दौड़ दौड़ नैहरे कूद कूद आवत हिन। का रे, हमार बहिन आवत ब्या, वकई नैहर हुए, हमरे माई कौनो तकलीफ नाई ना, हमरे बाबू कौनो तकलीफ नाई ना, हमका कौनो तकलीफ नाई ना, तहिका काहे इतनी तकलीफ होती बाटे, हैं? तकलीफ हमका ना होए, लेकिन तू ही बर्तन मांजा, तू ही खाना बनाया, तू ही खवाया अपने दीदी का, आ तू ही झियला वनका, कहि दिया थई। मने कुल घरन के तू बनावत यह, खवावत यह, तब ना तुहे दिक्कत होत ब्या। आ एक ठो बहिन हमार आई जात ब्या, त तू ओका बनाए खवाए ना पाव सकती तू, हैं? नहीं, नहीं बनाए खवाए सकित। तोहर बहिन जब जब आवत हिन, बवाले मचावत हिन। जब होए तब कूद कूद नैहरे पहुँची रही हैं। 2-4 महीना ना आई रही, तबले बूढ़ा ठंडाई गई रही। अब आवती हैं, फिर लुकड़ी कोची हैं, फिर बूढ़ा भड़कई हैं, फिर बूढ़ा हमसे लड़ी हैं। तो पता नहीं कितना जरत ही हमरे बहिनियन से। तोरे मारे हमार बहिन अउबे न करे करे माने। कौन जरूरी बाटे रोज रोज कूद कूद आवे का? अपने घरे नहीं रह पउतीन का? आवे करे हमरे जीव का आफत। ए नहीं तो। ए, चुपाई मार के झाड़ुइया लगावा और जा खाना वाना बना फट से। जात ही हम अपने बहिन का लावे। भाषण करती हैं 1 घंटा से। जा, जा लइके आ अपने बहिन का, तू ही बनाया, तू ही खवाया, फलानी कुछ ना करे जाइए। हाँ। करिहे तो तोहन ना आनियो, तू क्या हुआ, घबरायु ना। हमरे बहिनिया के नौवा सुनते एकरे पानी परि जात है। हाँ, हमरे पानी परि जात है, जा। तूहू ना जायु अपने नैहरे, जायु ना आज के बाद अपने नैहरे। काहे ना जाब नैहरे, हम तो जाब अपने नैहरे। अच्छा, तू अपने नैहरे जाबू, अब हमार बहिन अपने नैहरे आवे तो तुहे बहुत खालत बा। हाँ, तो हम तोहरे बहिनियन खान नाय करित। आई के कचार बनाए मचाई, पहुँचते भर में हंगामा नाय करित, जाना कि नाय? अब ते बहुत ज्यादा बोलत है, दिमाग हमार खा ना, और जाए खाना वाना बनाओ। खाना ना, अबे आज बनाई दिया। मूड खराब होइगा सुनते भर मा। का टहली मन लागे अब। आवत यहाँ हमार जीव जा रहे। तोहरे बहिनी के, हो तोहरे बहिनी के बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया नाय। तोहरे बहिनी के बोल ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया नाय। जब करी हम सिंगार, ताकै अँखिया फारी फारी। जब करी हम सिंगार, ताकै अँखिया फारी फारी। हो जब करी हम सिंगार, ताकै अँखिया फारी फारी। ऊपर से कहै हमें, ऊपर से कहै हमका काली माई पिया, होई जाए लड़ाई पिया नाय। ऊपर से कहै हमका हुए काली माई पिया, होई जाए लड़ाई पिया नाय। मम्मी, ए मम्मी, हमार गोड़ पिराए लाग मम्मी, कनिया लाई लिया। बक दहिजरा पूत, हियाँ वैसे हमार चलत चलत गोड़ पिरात बाटे, इनका कनिया लाई ली। ढपोंगर ऐसा होई गया, पड़वा ऐस, इनका कनिया लाई ली। चला पैदल है। चला दिया, हम ना जा पैदल है, हम कनिया लिया। बा मारा बे तमाचा मुँह मार बा छल्ला से, हाँ? कनिया लाई ली। अरे बहिनी, काहे के डांटत है हमरे भाईनवा का? हने ले, तै बेगिया लई ले, हम लई लिया थई वका कनिया। रहाई दिया भैया, चला तू अब चले ही पैदल है। नाई बहिनी, हने ले तै बेगिया पकड़ ले, हम वका लइके चलत हई। अबे भाईनवा या, बैठा ली तही का कांधे पे। ए, हाँ, अब चलो। चल घोड़ा टिक टिक, चल घोड़ा टिक, चल मामा टिक टिक, चल मामा टिक। अब एक हमार भैनवा पाइस बढ़िया सवारी। बहारों फूल बरसाओ, मेरी बिटिया आने वाली है, मेरी बिटिया आने वाली है। आज हमार बिटिया आवत बाटे अपने ससुरे से बहिनी, और सबेरहिन से बैठ के रही है ताकत है, कहाँ जानी केतनी देर लागत बाटे, अबहीं पहुँची नाय। बिना उखोए अपने बेटउआ पठाइयो दिहन कि जा भैया ले आइला अपने बहिनिया का, तब अबहीं ले नाय आए। नानी घर आइगा, नानी के घर आइगा, नानी के घर आइगा। अरे हमार नतिया आइगा। माई प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा, जिया नीके रहा। अरे हमार रनिया आइ गयू। तुमका देखते बहिनी हमार करेजवा जुड़ाइ गवा। आवा, आवा बैठा। उतार भैया, उतार हमरे नतिया का, लाव दे खेलाई। हाँ ने ले माई ले खेलाओ। खड़ी काहे है दीदी, जा बैठो। और बताओ माई, तबियत पानी सब ठीक बा? हाँ बिटिया, हमार तबियत पानी सब ठीक है ठाक बा। आपन सुनावा, भले बाटियो? हाँ माई, भले हई। ओनही हमरे बूढ़ा के तबियत खराब चलत बा ऐसे ही। अब्बा तो बहिनी, बुढ़िया के सेवा करत करत तू एकदम झुराई गए है। खाना वाना नाय खाती का तै, एकदम झुराई के लकड़ी होई जात है। खाई थी तो माई, का खाए पिए का काल बाटे? खाए पिए के नाय दिक्कत बा माई, लेकिन अब जनता है अपने घर का अकेल है। तब बात तोहार बूढ़ा तुमका रगड़ के मारी डरावती है दिन भर वही टहली में। खाए पी के टन न रहा करा, टहल हुआ चाहे ना हुआ। अरे भैया खड़ा का भैया, बुलौते ना अपने मेहरिया का, लावे पानी वानी दिए बिटिया हमरे। हाँ, हाँ, माई बुलावत है, रुक। मालकिन, ए मालकिन, बहिनी आए गए, पानी वानी ले आवा, मीठा उठा लेके आवा जल्दी पानी। और बताओ माई, तोरे गोड़वा मा का गठिया जौन पिराती रही, आराम बा कि नाय अब? का आराम बा बहिनी, जबले दवाइया खाई थी तबले आराम रहत है, तब के जब दवाइया बंद कर दी बहिनी तब फिर पिराए लागत है। तब तुमसे त कही थी अम्मा, ई चौराहा पर के डॉक्टर से दवाई लेहे ना ठिकाए, कौनो बढ़िया डॉक्टर पता कई के भैया से कह दिया ले जा अच्छे से दिखाई दे, असरा वसरा खिंचवाई दिए, आ तगड़ी बढ़िया दवाई ले दिए, लगावे के ताई तेल वेल ले आवे, मालिश करे के ताई, बढ़िया से सेकाई वकाई करा। काव करत हिन भौजी? कह दिया करा, सेक वाक दिया करे तीन चीज। अरे बहिनी, वो नहु तकिया ले हैं, उनके जीव का वैसे दुनिया भर के टहल रहत, दिन भर ना छुट्टी पौती, तो हमें मिली है खुदी है। अरे तो टहल बे माई, वैसे का हुआ था? हमरे घरे तो टहल रहा था, तब हम घर का कामो करी थी, अपने बूढ़ा के सेवा करी थी, तो का ये ना कह सकती? करा थिन बहिनी, दवाई वाई लगावे के रहत त लगावा थिन, बार बार झाड़ती थिन मौका निकाल के। करा थिन त कह दिया थिन बनी, नाय हम कहबो नाय करी। हाँ, हाँ, का कहबू, वैसे खपड़े चढ़ाए रहा। देखियो बहिनी, पहुँचते भर में आग लगावे लागिन। यही से बहिनी, ये आवत हिन त हमार देहे जरत है। हम तो कहत बहिनी, जब आग लगावे के रहे ना, तो एहले भले अउबे न करे। चला, जैसे इनका करतब बा, वैसे इनका स्वागत करब हम। अबहीं तोहार पानी दाना निकरा, कब से हमार बिटिया आके बैठी बा। भौजी नमस्ते। नमस्ते। ई का बा रे पतोहिया, कैसन नहाए वाले मग्गा में पनिया लइके आए है? भाई हम बर्तन नाय मांजे है, भाई एक्को लोटा गिलास खाली नाय न। अरे माई, बोलबो नाय किही भौजी, ऐसे चली गई। गुस्सान उस्सान बा का भौजी? हम आए है वही के मारा मुँह फुलाए लिहिस का? त जानती ना बिटिया, तोरे सब जनी आए जात हू तो का सकियती धई लियत है। तबे फूल के गुब्बारा भए हैं। चल जाए दे रे माई, कौनो बात ही नाई ना। त बैठी का है बिटिया, हने ले खा बिस्कुटवा, खा पानी पियो। ले हमार नाती खा ले कुट्टू कुट्टू बिस्कुट, ले बिस्कुट खा के पानी पी लिया। का बताई रे माई, हम बहुत जोर से तनिका मोहाई गए रहन, एकदम रतिया वतिया हमरे उंघाइये न लागे। 12-12 बजे, 1-1 बजे हम सोए सोए उठी जाई माई, दोबारा सोबे न करी तोरे याद में। तब्बे तो बिटिया, हमार बाई अखिया सबेरवा से लइके संझवा ले फर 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 कहे। हम कही का होई गवा हमका। तब बहिनी तूहै हसानेन, हम कहन उहै मोहान होई। आ जैसे तू नौवा लिहन बहिनी तैसे हाँ, सही कहत है माई। हाँ, हमरी केतना केहू मोहाए तई का दुनिया में। अच्छा हे माई, टहलिया वहलिया करत हिन भौजी कि नाय घरा के कुल? करत ही बहिनी, करिहे ना त क्या करे? अउ के हइये बा ओकर आशा रखी है। हाँ, उ तो हइये बा माई, करिहे ना त क्या करे? जनती नहीं ना माइन के करे के बा त करबे करिहे बहिनी झक मार के। अच्छा हे बहिनी, खाना वाना खाए के आए हो कि वैसे बहिरी आए परी हो? जा माई, नैहरे आवे के खुशी में एक कप चाह तक ना पियन। हम कहन चला भाई नैहरे, भाग जाब सबेरे ही, चूल्हा बारे छुट्टी मिल जाए। और दूसरी बात, अबे भौजी हमार नीक नीक बनाएन हुए, चलब खाब वही। खाए वाए के ना आयन माई। भले ना खाए के आओ बहिनी, कौनो बात ही नहीं ना। तहार भौजी बनाए हुए बढ़िया बढ़िया, चला कह दी परसी दिया, खाई लिया। पता नाय कब जाए, ऐसे तो हमार जीव बियाई गवा बहिनी। ठंडिया नाय कहत है बहिनी, हमार नंदिया। हाँ? ठंडिया तो बहिनी कैसे कैसे झेली लेबे, लेकिन नंदिया का अपने ना झेली पाओ। आइ गए हैं, अब गोड़ पसार लेइहैं बहिनी, जल्दी जाके नाव ना लेइहैं, जब ले लूटी ना लेइहैं ढेर के। जइहैं तो एक्को महीना सोझे ना रहिहैं, फिर लड़का बच्चा लइके फाटी परिहैं। भिनौखा भवा ना फरमाइश चालू होइ जाए। माई, भौजी से कह दिया एका बनाई दिए, माई, भौजी से कह दिया वका बनाई दिए। दुपहरिया में अलग चीज, भिनौखा में अलग चीज, संझा के अलग चीज। एक तो बहिनी, इनका लड़िका का जानी केतना दलिद्दर बाटे, जैसे कुछ आँखी देखे ना रहे जिंदगी में। दिन भर बहिनी कुचुर कुचुर, कुचुर कुचुर, कुचुर कुचुर खावा करिहैं। अब यहाँ हियाँ देखा त हियाँ प्लेट, हियाँ देखा त हुआँ कटोरिया, हुआँ देखा त हुआँ गिलास, जहाँ देखा वहीं छिछियाए रहिहैं। बटुअरी हरदम, बटुअरी हरदम मांजी। और रोज बहिनी एक एक कठरा कपड़ा, एकदम ऐसे थी हम धोबइन होई गई, धोबइन। भौजी, ए भौजी। लिया, आइ गई बहिनी, लूका का डाइन। भौजी हो, ए भौजी। हाँ, कहा बिट्टी, का कहती है? कहत है भौजी, हमरे बूढ़ा के तबीयत बहुत खराब बाटे, कुछ पैसा के मदद कर देती हो। ये देखत यह बहिनी, 6 महीना से खुदे हमार दांत पिरात बा, अपने दांते के दवाई नाहीं करवाए पावत हई, तोहार कवन मदद करबे? अरे भैया के जेबिया मा से निकाल निकाल लुकवाए होबू पैसवा, का तोहरे पैसा ही नाहीं ना? दे दिया थोर बहुत। बड़ा तोहर भैया थैलिया में पैसवा धरत है, पहले रहत रहा 40-50 धई दियत रहे, 10-20 निकाल लेत रहन। अब तो मोबाइल में रुपया धरत है, वो हमसे कैसे निकारी? पैसा वैसा नाहीं ना बहिनी हमरे लगे, जाओ नहीं, काहे ना बूढ़ा से कहती हो, ना अपने भैया से कहा। अरे माई से तो कहबे करबे, भैया से कहबे, लेकिन हम कहने एक दाईं तुहू से कह दी। तो का हम कमाए जात है बिट्टी, हमरे लगे कहाँ से पैसा रहे? सबेरे से संझा ले ड्यूटी तो बजाई थी, बर्तन मांजी, झाड़ू लगाई, पोछा लगाई, कपड़ा धोई, खाना बनाई, यह ना कि इतना टहली कुछ मजूरी मिल जाए। मिलत हुआ तब बउआ बटुअर के धरे रही, दे दी तुमका। का भौजी, अपने घर के काम के तुहे पैसा दे? हाँ तो कहाँ हम बहिरे जात है सरकारी नौकरी करे, तुहे धरे है पैसा दे दे भाई। जाओ नहीं बूढ़ा से कहा, ना अपने भैया से मांगा। आ धरत हुआ भाई करबू पैसा वाला, लेकिन दिया भाले न। हाँ, देखत ना हो, सऊदिया से हमरे रुपया आवत बा चोरी चोरी, लुकवा लुकवा धरत हई, बैंकवा गरुआत बा हमार, वही से नाहीं दियत हई। देखत है हमरे नैहरे बियाह परा बाटे, रिरिया रिरिया रह जात है, एक ठो साड़ी लिए के पैसा नाहीं केहू दियत बाटे, और का जानी कहाँ से तुम्हें पैसा दे दी। गोड़े महका पायल टूट गया बाटे, डोरा लाए बांध बांध पहिरी थी, ना काने में एक्को बाटे, ना गटई में बाटे। कुछ कहा बनवावे का तो कहिहैं सोना महंगा होई गवा, चांदी महंगी होई गई बाटे। दुनिया पर ना पहिरत बिया। का महंगा होई बा, केहू पहिरते नाहीं ना, लेकिन हमरी ताई महंगाई बाटे, हमरी ताई ना लई जाए। रहा दे भौजी, तैसे कुछ कहबे बेकार बा। तू अपने रोवना रोवे लागत ही। हाँ, तो रोवना ना रोई, जब रोवना रोवे लायक सब केहे है, तो रोवना रोवत हई। रहा दिया, जात हई माइन से कहबे, अपने भइये से कहबे। का जानी का करे हमसे कहे आए हैं, जैसे रुपया छापत हई हम यही कपड़वा छाँटे में, बर्तनवा माँजे में। भौजी से अपने कहन कि भौजी कुछ पैसा के मदद कइ दिया, तो कहत यहाँ हमरे लगे कहाँ पैसा बा। मने भाई हमारे एतना एतना कमात बाटे, तब इनके लगे पैसा नाहीं ना, सोझा इनकार करिहैं। कभो नाहीं ना कह दिया कि लिया बिट्टी 5000, 10,000 ले लिया, लेके चली जा। कबाड़ी वाला या कबाड़ी वाला, पुराने बर्तन बदल के नए बर्तन ले लो। कबाड़ी वाला या कबाड़ी वाला, कबाड़ी वाला या कबाड़ी वाला, कबाड़ बेच के, पुराने बर्तन बेच के, पुराने सामान बेच के पैसा ले लो, नए सामान ले लो। अरे हे कबाड़ी वाले, रुका, रुका, पुरान बर्तन हो लिया था या? हाँ बच्ची, पुरान बर्तन बेच के नवा बर्तन लाई लिया, नाहीं तो पैसा लाई लिया। नवा बर्तन काव करबे हम? कुछ पुरान बर्तन बा हमरे, पैसा दे दिए बा। हाँ, हाँ, काहे न दिए, लै आवा। अच्छा रुका रहा, रुका रहा, हम लइके आवत है। ए बच्ची, अगवा हम चलत है, आवा। अच्छा ठीक बा, चला हम हेर के लइके आवत है, ज्यादा दूरी ना जाया, वहीं पेड़वा के लगा खड़ा रहे, खड़ंजवा पे। हाँ बहिनी, आवा, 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 हम यहीं रुका है, जाब ना। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, कबाड़ बेच के पैसा ले लो, नवा सामान ले लो। इहे बढ़िया मौका बा बहिनी, पैसा बटोरे का। ना हमार भौजिन घरा बा, ना हमार माइन घरा बा। चलत हई देखब, जवन पुरान धुरान बर्तन धरा हुए, ना जवन हम बनावत खात ही हमार भौजी वौजी, वह कुल बर्तन बेच बाच के अउ ले लिया पैसवा। बनावे ताई ना रहे तो खरीदबे करिहैं, नहीं तो हमसे कवन मतलब बा? जब सोझे मांगे अब नाई दियती हैं बहिनी, तब अंगुरी टेढ़ करइन का परे। हाँ, नहीं तो। ननद के दिलवा जारियो हो, ननद के दिलवा जारियो, काहे मोरी भौजी, ननद के दिलवा जारियो। ननद के दिलवा जारियो, ननद के दिलवा जारियो, काहे मोरी भौजी हो, ननद के दिलवा जारियो। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, कबाड़ दे के नया ले लो, बर्तन ले लो, पैसा ले लो, आया कबाड़ी वाला। अरे ए कबाड़ी वाले भैया, कहाँ भाग है? रुका, रुका। लिया भैया, तीन बर्तन लाए है, कई रुपया दिया भैया कई? कोहो बहिनी, ई पुरान बर्तन हुए बेचे वाला? ई कुल बर्तनवा त नवा लागत बा। अरे नाही, एकर कौनो काम नाही ना। नवा भले बा, लेकिन अब एमा खाना वाना नाही बनते। एका बेचे के बा हमें। कई रुपया दिया बा तीनों के? पितरी भगोना हुए, पितरी कराही हुए, पितरी कलछुल हुए, आ कुकरवा बढ़िया वाला हुए। बढ़िया का बाटे, पुराने तो हुए, अब पुराने का भाव लियब हम ना। तब अब कई रुपया दिया बा तीनों के? तीनों के वैसे तो केहू के दीती ना इतना, लेकिन तुहका हम दे दिया थे 500 रुपया। अरे मोरी मैया हो, का भैया, 500 रुपया तो नीचे एक ठो भगोनवे होई जाए। 500 बहुत सस्ता लगाए है, और लगावा। देखा बहिनी, पुरान बर्तन हुए, पुराने बर्तन का ज्यादा भाव ताव ना लागे। अरे तब इतना सस्ता ना, नवे नवे बाटे बर्तनवा, उ तो हम नवा खरीदवइया है, वही के मारे एका बेचत है, ना बेची थी ना। देखा भैया, एक भाव हम बताई दिया थे, 2000 दे दिया, ले जा। अरे नाही बहिनी, इतना हम ना दे पाउब। जब हमारा कोई हमें फायदा न होए, तो का करब खरीदिन के? अरे कमाई लेबा फायदा, देखा त है, 2 किलो भगोनवा बाटे, 1.5 किलो करैहा बा, कुकरवा वही गड़बड़ नाई ना, ढक्कन वक्कन सीटी वीटी सब एकदम सही बा, परफेक्ट। तो का करे बेचती नहीं है बहिनी, जब परफेक्ट बा तो? कहा था हमें पैसा कम बा ना, हम दूसर खरीदवइया है। अच्छा चला ठीक बा, ना तोहार वाली ना हमार वाली, 1000 रुपया दियब, एसे ज्यादा दियब ना। नाही, नाही, इतना सस्ता हम ना दियब भाई। देखा भैया, ना तोहार वाली ना हमार वाली, 1500 रुपया दिया और लेके जा। कुल बर्तनवा त हम 6000 से नीचे बेचब ना। काहे से कुल नवई बा बर्तनवा, भाई एको पहंजा नाई ना। ई मेहररुआ एकदम उल्लू बाटे, का जानी, का जानी का करे इतना नवा नवा बर्तन बेचत बिया। से हमार का, हमार फायदा होत ही बाटे, हम का करे केहू के बारे में सोची। अच्छा है ना, लिया बहिनी, 1500 रुपया और लावा दिया बर्तनवा। हाँ, हाँ, लावा, लावा, लावा दिया पैसा, ले जा बर्तनवा। चला बहिनी, पाए गेन बढ़िया हरी हरी पत्ती नोट, 1500 रुपया होई गए। अब और कौनो जुगाड़ लगाई के फिर 1500, 2000 जुटाई लेबे, बस बन जाए हमार काम। ऐसे ऐसे कई के बहिनी 10-5 हजार जुहाई लिया, वही लागे ससुरे जाब। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, कबाड़ी ले लो, पुराना बेच के नया बर्तन ले लो, पैसा ले लो। चली बहिनी, लइ जाए के हाली से बगिया में अपने रुपयवा धइली, ना केहू देख ले तो फिर हड़कंप मची जाए। भौजी रिसियाई है हमार काऊ करिहैं, भौजी रिसियाई है हमार काऊ करिहैं, बहुत करिहैं हमका मइके न बोलइहैं, बहुत करिहैं हमका नैहर न बोलइहैं। जबले हमार माई जिंदा बा, तबले केहू औकात ही नाहीं ना हमका नैहरे आवे से रोक दिए। हैं, जबले माई बा हमार, तबले राज कइली बहिनी, फिर कई देखा जाए। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, पुराना कबाड़ बेच के पैसा ले लो, नया बर्तन ले लो। अरे हे भैया, हे, हे कबाड़ वाले, रुका, रुका। हाँ, कहा, बा कबाड़ अबाड़ बेचबू? हाँ, हाँ भैया, बा त हइये कबाड़वा, तब तो तुहे रोकत हई। अच्छा ठीक बा, जा लइ आवा। यहीं रुका, 2 मिनट, हम लइके आवत हई। कहिया से बटुअर के धरे रहन बहिनी, सोचत रहन केहू कबाड़ वाला आवे, तब हटाई दी, जगह खाली होइ जाए। आज मौका मिला बा, लावा दइ दी, दुइ चार पैसा मिलिन जाए। लिया भैया, ये एक ठो पुरान बक्सा धरे रहन, इहे लइ लिया। आ सुना, अइसे ना हम मानब, पहिले हमार तौला, तबे पैसा लियबे। अच्छा ठीक बा, हम कांटा धरे हई, तौल के तब्बे लियब। हाँ, हाँ, उतारा अपन सड़खा मड़खा, हमार तौला तब दियब। ले आवा बहिन जी, ले आवा, लावा तौल दी तोहार बक्सा। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमार करइहा हुए। अरे बाप रे बाप, पितरिया के भगवनवा, दुई के दुइना भगवनवा, करइहा, कुकरवा, ई इनके लगा कैसे आइगा? कहो हे भैया हे, यही भगवनवा पितरिया के दुइना, करइहा पितरिया के, अउ कुकरवा कहाँ पाया है? अरे यका अबहीं हम खरीदेन है, एक जनी बेचिन ही। बेचिन ही? कैसे रही भैया? अरे अब तोहरिन खान रही, मुला तिनची पातर रही, अउ तू मुड़वा ओढ़े हउ, मुड़वा उघारे रहिन, अउ एक ठो फूल लगाए रहिन लाल लाल बरवा मा। लाल लाल फूल? अरे माई हो, यकरे माने बहिनी हमार नंदिया। बतावा बहिनी, यनकइ घर लुटनउ कइ, ये तो बहिनी हमार घरइ लुटाइ देइहैं। यतना नवा नवा बर्तन बहिनी, बर्तनवा दइ दिहिन कबाड़े मा। हे कबाड़ वाले, ई बर्तन हमार हुए, एका हम ना देबै। अरे, ई का कहती हऊ? ये ऐसे कैसे ना देबू? अरे, हम एकर पैसा देहे हई, हम खरीदे हई पैसा मा, हम काहे तुहे लइ जाए दी? पैसा लिहा हुआ, चाहे जवन लिहा हुआ, वसे हमसे मतलब नाहीं ना। ई हमार बर्तन हुए, रोज हम खाना बनाई थी हम, तू का दइ देबै? अरे, ई तो गजब जबरदस्ती बाटे। हमारा ही बर्तनवा, हम इनका धमकी दियाती है। लावा, लावा, वापस करा हमार बर्तन। वापस, वापस ना करबै, कल्ले में उठावा अपन झोरा झंकाड़ी अउ लइके निकल लिया हियाँ से, कबाड़ सबाड़। ना हम बक्सवा बेचब, ना अपन बर्तनवा दियब। गजब मेहरारू है, दियबू कैसे ना? हे लावा हमार बर्तन दिया बताई, पैसा देहे है एकर पैसा। हे लावा छोड़ा, हमार बर्तन हमका दिया। का भाई छोड़ दिया, छोड़ दिया ना, अब फिर ठिकाए ना। ऐसे कैसे छोड़ देबे? पैसा देहे है पैसा, 1500 रुपया दइ के आवत है हम। अरे हमारी माई हो माई, 1500 रुपया हम बेची दी, 1500 रुपया त कुकरवइ न मिले, 3500 का कुकर रहा। छोड़त है कि नाहीं छोड़त है दहिजरू पुतऊ? अरे ए कलुआ के बप्पा, कलुआ के बप्पा, अरे हे कलुआ के बप्पा, कहाँ है जी? आवा देखा जल्दी देखा, चोर आए बा, बर्तनवा उठाए लइ जात बा। देखा भाई, झूठा आरोप जिनी लगावा, हम चोरी नाहीं करे, हम बिजनेस करत हई। हमार बर्तन हमका वापस करा। रह जा दहिजरा पुतऊ, तू ऐसे ना मनबा। अरे मोरी माई हो, अरे बापा रे। लिया उछिनी गाड़ू लिया, पैसा लिया बा, ले लिया पैसा। अरे दादा रे दादा, कपरवा फोड़ दीस, बड़ई मुरही मेहरारू बा। आवा, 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 ले लिया उछिनी गाड़ू, ले लिया पैसा। ये तो गए उछिनी गाड़ू, अब जाए तंची अपने नंदिया से निपटी। हाँ, जात है यही लागे बूढ़ा से बताउब इनके बिटिया का करतूत। हो देखा बहिनी, यतनी यानी क्या नाय, हाय लाज, नवई बर्तनवा कुल बेची दिही दादा, 1500 मा। हे माई, माई रे, हमरे देवरे के बियाह परा बाटे। सोचत हई माई, कनवा महके बेच के अउ तिनची जबर लैली, त कुछ पैसा के मदद कइ दे माई। हमार जेठनिया वेठनिया जवन बड़ा बड़ा झुमका खरीद ले हैं, जब सोना नाय महंगा रहा करे पहिले लेहे रहिन ही, बहुत चालाकी हैं। अब सोनवा महंगा होइगा माई, उतना पैसा नाय हमरे लगे बा, तहूँ कुछ दइ देती, कुछ भैया से मांग लीत, कुछ करे पापा से मांग लीत, त होइ जात है। त बिटिया अपने भैया भौजी से कहि दिया, दइ दिए हुए त कुछ पैसा। अब हम यही उमर मा कहाँ कमाए जात है, तुहे पैसा दिया भाई। वही एलसनी पेलसनी पैसा जवन आवत है 2-4-6 महीना में, तब अपन वही निकलवाई के अपन सुई दवाई कराई थी। अब बेटा वैसे अकेले कमवैया बा, घर के खर्चा नाहीं पूर हुआ थी, वनहन के वैसे। हम भौजी से कहे गए रहन माई, भौजी सोझे जवाब दे दिहिन, कहिन हमरे लगे पैसा नाहीं न। हाँ, त ना हुए बहिनी, कहाँ केतना कमाई है बा भैया के, जवन कमात तवन कुल खतमे भई रहत है। हम कुछ ना जानित माई, हमका पैसा चाही त चाही बस, हम और ना जानित। हाँ, अपना सब जने कुल चीज खरीदी है, पहिरी है, खाई है, पी है, तब पैसा रहे। और हमारी ताई इनके सबके लगे पैसा ना रहत है। अब की हम 10-12 हजार लइके तब्बे जाबे। हाँ। अच्छा, पैसा लेबू पैसा? हाँ तो और का, का हमार नैहरा में हिस्सा ना आई ना? हमका चाही पैसा तो हम चाही, हम जानित ना, चाहे जहाँ से हमका व्यवस्था कई के दिया, चाहे खेत बेच के दिया, चाहे धान गेहूं बेच के दिया, चाहे जैसे दिया। माई हम दोबारा अब कहब ना, हमें पैसा चाही तो चाही बस, हमें व्यवस्था कई के दिया। अच्छा ठीक बा बिटिया, रिसियात काहे है? कहूँ कहूँ से व्यवस्था कई के तुमका दियबै बस। अरे नाही अम्मा, पैसा वैसा ना दिया इनका, पहले अपनी बिटिया करतूत सुना। कौन करतूत घुघुट्टा है? का भा रे पतोहिया? काहे त हमरे बिटिया के पाछे परी रहत है हरदम? काव केहे भाई? काव केहे हई? अरे अम्मा, बस सुन लेबू ना कवन कांड केहे हई, तब तोहरा दिमागवा सटक जाए। ऐसन काव कह दीस हमार बिटियावा? तोहार बिटियावा? ए बूढ़ा, जवन कुकरवा मंगाए रहन 3500 का, कुकरवा आ पितरिया भगवानवा, जवन करवा चौथिया के पूजवा करे ताई, छठिया के पूजवा करे ताई, खिरिया बनावे ताई खरीदे रही हो 2000 का। वका, आ वकवा पितरिया भगवानवा, जौने प्रसादवा बनावत हूँ चरना मिर्तिया उ, आ प्रसादवा वाली करइहा, कुल बेचे रहिन कबाड़ी वाले के लई जाए के। अरे मोरी माई रे माई, यका कैसे डाइनिया के पता चली गई? का रे बिट्टी, सही कहत बा पतोहिया, त बर्तन बेचे है? नाही त माई, के कहत बाटे? हम ना बर्तन वर्तन बेचे। हाँ, हम ना बेचे ही बर्तन वर्तन। बलाई कबड़िया वाले का बलाई। अबे दूध का दूध, पानी पानी होई जाए। ए अम्मा, 1500 में कुल बर्तनवा बेचे है, 1500 में। ओ ही रे मोरी मैया, 8-10 हजार के बर्तन त 1500 में बेच के आवत है। इतना तोर दिमाग खराब भवा? नानी नहीं तो तू हमार घर लुटाई देबू तू तो। हाँ, हाँ, लुटाई दइहैं, लुटाए। बस एक दिन की ताई घर छोड़ दिया, देखा, पूरा घरे साफ कइ दइहैं। जा भतार काटो, तू का ऐसे ना जानत है रहन हम। का करे बर्तनवा बेची हो? हाँ तो का करी, पैसा मांगत रहन, का जानी देती ना रहू तो बेचब ना। वाह देखा अम्मा, वाह देखा। बतावा ले, ई मनई एक एक पैसा जुहाए जुहाए एक एक बर्तन खरीदे पर है। आ ये इनका बिटिया आवा तो बेचे पुतारू होई जाए। ये तो ना चले बूढ़ा। अच्छा चला, बहुत डंका ना बजावा, तू बहुत बोलती है। बेच दीस तो बेच दीस, का मार एकदम गोहार लगाए है। अच्छा, अब ही हमहिन गोहार लगाए है। हाँ तो और का, अब जौन होए के रहा होए गा, का चिल्लाती है? अच्छा, मने इतना महंग महंग सामान हम खरीद के लाके धरे रहन, कुल बेच दीन, और ऊपर से तोरे सब कहत है कि मामूली बात ही हुए। बिकी गा, बिकी गा, फिर से खरीदी उठे। हाँ, रुपयवा दियबै करबू, चली फिर से खरीदी, फिर आवे फिर बेच दिए। यस तो हम ना रह पाउब, यही लागे हम जाते अपने नैहरे, यही रहा कुली घरे। जाए दे माई, जाए दे, बहुत इनके ना टियक रहा थे, जाए दे। आ जात हई रहू फैला हरे। जाए दे माई, हरदम भुनुन भुनुन लगाए रहत रहिन, जाए दे भले होई जाए। का बताई बहिनी, अगर हमार पतोहिया चली जाए, त बहिनी हमार घर त बिलाई जाए। वह 4 बजे उठ के बहिनी घर के सारा काम करती रही, गोरू बछरू वहाँ चार ठे उनका चारा पानी करती रही, लड़कन बच्चन का देखत रही, हमरो कपड़ा लत्ता धोत छांटत पखारत रही। आ एक पैसा बहिनी नाजायज कहूँ खर्चा नाय करती रही, बड़े हिसाब किताब से परिवार चलावती रही। चली जाए बहिनी तब तो हमार घरे सत्यानाश होई जाए। अब बिटियावा काव बा, 4 दिन रहे, बटुअल ले माल पानी, ओकरे बाद लइके निकरी ले। तब चाहे बहिनी हम कहरी, चाहे झंखी, चाहे झुराई, अउबे न करे। बिटियावा सब दिने कामे नाय आए बहिनी, हमार पतोहिया सब दिने कामे आए। ए भैया, खड़ा होइके ताकत का है? दौड़ रोक पतोहिया का हमारे। ठीक बा माई। का रे कुकुरिया, तहिका पैसा के जरूरत रही, तै हमसे कहे होती, भैया से कहे होती, हमरे सब कहूँ न कहूँ व्यवस्था कइके तहिका दियबै करित। तहिका कौन जरूरी रही घर के बर्तन बेचे का? हाँ तो काव करी, भौजी से कहन तो, कहाँ दीहिन हमका पैसवा? जब ना दीहिन तो बेचब हइये। अरे तो भौजी कमाए जाती है, इन घर में पैसा धरे रही है। भौजी कौन मालकिन हुए? मालकिन तो भाई हम हई, कमात बा तोहार भाई। आज तू चोरी चोरी बर्तन बेच लिहू, बिहान का चोरी चोरी राशन पानी बेच देबू, और कुछ बेच देबू। या से बिटिया ना हमका चाही। सोचे रहे ना है, एकाध दू ठो साड़ी लहंगा लई दियब, तोहरे लड़का कपड़ा लई लियब, जूता चप्पल लई दियब, शौक सिंगार लई दियब, मर मीठा खरीद दियब, लाई चिउरा चना गट्टी कुल बनवाई दियब। आ शौक से तोहार विदाई करब, लेकिन तू अहिला खाइए ना है। अल्लन त यही लागे उठ, अब अपन झोरा झंखड़ी उठा, अब बला दमाद जी का, निकर जल्दी ते अपने ससुरे। का रे माई, ई का करत कहत है? हम तुहार बिटिया होई, हमें ना चाहिए बिटिया चिटिया। ते निकर, जवन लेहे है, तवन लेहे है, अब तोहका एक चवन्नी हम न दियब। निकर यही लागे निकर। चल जल्दी उठा अपन झोरा झंखड़ी लेके भाग। अरे रुका अम्मा रुका, बेगिया तो छूटी न गए, बेगिया दे दिया इनका। ले भतार काटी ले, अपन बेग ले, और चली जा अपने ससुरे। और जबले हम तनिका लिया के लाउब ना, तबले बलाउब ना, तबले तो देखाई न पड़े। का लखत यहाँ बहिनी सब जनी टुकुर टुकुर? आपो सबका नंदी ऐसे करत हिन कि खाली हमरे न करत हिन? तनी कमेंटवा में लिख के बतावत जायु। और हाँ भैया बहिनी दीदी लोग, जाते जाते हमरे चैनलवा अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कर लिया जायु और लाइक तो जरूर कर लिया जायु और कमेंटवा लिखे के ना भुलात जायु। फिर मिलब ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, ईश्वर का कृपा आप सबके ऊपर बनी रहे। टाटा, बाय बाय।